क्या माल है यार। प्रधान जी, प्रधान जी, तोरे खेतन केउ बैठा है। चला तो देखी, चला। प्रधान जी, तोरे खेतवा में ना सबही पूरा गौना टोला भे हगत है। चलो देखी तो। हाँ, चला। तो सारे पूरा गाँव हमारे खेते में कच्चो जा दिया, उठ। प्रधान औकात में, हमरे घर में 12 वोट है। गाँव भर हगम मुँह तो भालू के जैसा है, तू सब यही। चल। बेटवा दिक्कत ना लिया, उ सब खेत तोहे ना है। अबकी वोट देके जिता दिया, 10-10 लाइटिंग देबे, 10-10 ठी। ये चुगलखोर करबो तो वोट ना देबे। भाग चल यहाँ से, भाग। चला। जब तक सूरज चांद रहेगा, कोमल चाची का नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, कोमल चाची का नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, कोमल चाची का नाम रहेगा। खड़ी जो हो बनी सैया जी प्रधानी में, ललका देब निशानी में ना। अबकी खड़ी जो हो बनी सैया जी प्रधानी में, ललका देब निशानी में ना। अबकी जीत के टक्कर ले ले। सूरज चांद रहेगा। कोमल चाची का नाम रहेगा। कोमल चाची, कोमल चाची, वो हमारे एक ठे बुढ़वा बैठे बाटे, ओके यहाँ 15 वोट बाटे। चला। प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी। नमस्ते काका। नमस्ते, नमस्ते प्रधान जी। सब ठीक है? सब कुछ ठीक है, प्रधानिया में खड़ी, एक बार हमहू क मौका देहा। मौको तो तलाश में कहिए से ही। का कहा काका? कुछ ना, मौका आप एक दिन जाए। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। जीतेगा भाई, जीतेगा। रंजीत काका जीतेंगे। जीतेगा भाई, जीतेगा। रंजीत काका जीतेंगे। जीतेगा भाई, जीतेगा। रंजीत काका जीतेंगे। कहाँ है बे तब तुम? अरे, घर में मेरा घुमावे। अब बिहान को जाकर यार, 500 रुपये की जरूरत है, पता नहीं। ठीक है, मैं जा, चला। ठीक है, जीतेगा भाई, जीतेगा। रंजीत काका जीतेंगे। जब तक सूरज चांद रहेगा, रंजीत काका का नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, रंजीत काका का नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, रंजीत काका का नाम रहेगा। भैया, ओटवा जहाँ और चला, ओटवा मांगे चला, का है? चला नहीं, हमारे पास तो टाइम हम ना, हमका बे कोयर पानी करे, कहा तो माँ कोयर पानी कराओ। प्रधान जी का काला है। प्रधान जी भोसड़ी वाला है। प्रधान जी का काला है। प्रधान जी भोसड़ी वाला है। प्रधान जी का काला है। प्रधान जी भोसड़ी वाला है। 2 दिन के बाद ये नहीं, गाँव के बाद मार के भगाई। कुछ ना, बहुत अच्छा मारा, चला। सरसों पे मोहर लगेगी, सरसों पे। रंजीत का अगला सीट पे बैठा तारू ये भौजी, पिया मिलल प्रधानवा यही से ऐंठा तारू ये भौजी, पिया मिलल प्रधानवा यही से ऐंठा तारू ये भौजी। होंडा सिटी। जब तक सूरज चांद रहेगा, कोमल दीदी का नाम रहेगा। बेलन की रोटी खानी है, कोमल बाबू को जिताना है। ई का रहन है? उ भौजी निकल जात कबो कबो, चमड़क जबानी है। चमड़क जबानी है, चार कौड़ी की जबानी है तहार। मोहर लगेगी, मोहर लगेगी, मोहर लगेगी। क्या माल है यार। तू प्रधान के ऊपर। तेरी बहन की। प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद। गली गली में शोर है, करिया प्रधान चोर है। गली गली में शोर है, करिया प्रधान चोर है। सुंदर हम बनी, सकरल काम बनी, पूरा पटीदारी में नंबर 1 बनी। ससुरा में मिलल बा घरवा दू ताला, घरवा दू ताला। जी जिंदाबाद। प्रधान जी, प्रधान जी, भौजी के चार वोट बाटे। चला। जल्दी आओ। प्रधान जी, जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। भौजी, भौजी, अब की सरसों दो। जा काटे न गए तो भौती गल। हम तो कुछ कहबे नहीं भेले का भाई। पता नहीं यार। जीतिहैं भैया, जीतिहैं। कोमल दीदी जीतिहैं। जीतिहैं भैया, जीतिहैं। कोमल दीदी जीतिहैं। रंजीत काका जिंदाबाद। रंजीत काका जिंदाबाद। रंजीत काका जिंदाबाद। सब पे मोहर लगाना है। कोमल चाची घर आना है। रंजीत काका से कोमल चाची 500 वोट आगे। जरूरी सूचना, रंजीत काका से कोमल चाची दो वोट से आगे। धन्यवाद। जरूरी सूचना, हमारे रंजीत काका एक वोट से विजयी हो गए हैं। ए, पैसा नहीं दे। ए, ए, पैसा नहीं दे। ए, ए, पैसा नहीं दे। ए, ए। सबही तो वोट देहे रहन, पता नहीं कैसे एक वोट से हार गए। तू कहाँ पे देहे रहे? हम? हम के पे देहे रहे? या ए पे देहे रहे हम। जा तू प्रधान को बुला के लेके आओ। क्या भैया? अरे प्रधान, ये लौंडिया पकड़ गया है। आओ। कहाँ बा हो, कहाँ बा? प्रधान, यही दोनों आते, पूरा नाम डुबाए हैं गांव का ये। एक घूंघट उठाओ, एक बियाह कराओ। ये तो प्रधान ही नहीं है, प्रधान। तो हेलो दोस्तों, वीडियो कैसा लगा भैया? वीडियो अच्छी लगा हो तो वीडियो को लाइक करा और चैनल का सब्सक्राइब करा। अगर फेसबुक पे नहीं देखे यार तो फेसबुक पे जाके सर्च करा शिवा कॉमेडी मुसाफिर खाना, ओका भी फॉलो करा, वहाँ भी लाइक करा, कमेंट करा, शेयर करा। और डेली वीडियो ऐसे आवत रहे, हर हफ्ता एक लॉन्ग वीडियो आवत रहे और शॉर्ट वीडियो अपने दूसरे चैनल पे आवत रहते। शिवा कॉमेडी मुसाफिर खाना के नाम से सर्च करो, सारा चैनल अपना आ जाएगा। और खूब सपोर्ट करा सब जने दिल भर के, एकदम दिल से। बाय बाय, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। ओके, बाय बाय। सब ठीक है, प्रधनिया में खड़ी एक बार मौका। मोहर लगेगी। चमड़क जुबान। प्रधनिया में खड़ी एक बार मोग मौका दे। सब कुछ ठीक है, प्रधनिया में खड़ी है। नमस्ते, नमस्ते प्रधानी जी। और ठीक है बच्ची?